जहाँ से लेके आए, ओका दिया। अरे छोड़ दे बाबू, ये ली रस्सी पकड़ा, ये ली। हाँ, हाँ, ये ली। हाँ, दा। चाम दे कटेगी मर के सर। सरच के। अरे रे रे रे। आज इनका बताई थी, नदीगाड़ू सबेरे सोए के उठिहीं, खाई लेहीं, चला जहीं कामे पे, फिर साँझे के अइहीं, खाई लेहीं, चला जहीं सोवइ। इनका तो आज हम छोड़ब ना। मिस्त्री, पकड़ा ईंटा। जल्दी जल्दी देबा कि एक ही पैसा पकड़ाई जो नहीं, खोटाई लागत। अरे जल्दी से पकड़, नहीं मुड़वा फेंक देब। अल्ला पकड़ा। जा मसाला ले आओ, मसाला चुक गवा। अरे भाई, जवन बा ओका जोड़ा पे लेके आई थे। ए सुनता हाँ? का बा? मतलब तू काम में इतना बिजी व्यस्त होइ जात है कि तोहका आगे बुलाते, पीछे बुलाते, कुछ सुनाबे ना करत, बहिर होइ जात है, हाँ? तू का यहाँ चली जाओ, यहाँ कोपर पाक में चौंकाई आई हो? कोपर पाक में चौंकाई आई हो। सबेरे खाना खाई चला जाबा काम में पे, फिर साँझे काम में से आउबा, फिर खाना खाबा, चला जाबा सोवइ बरे। हमरे ऊपर ध्यान देत है कि नहीं? ला, तोरे पर ध्यान दे दे, अब जा। ऐसे ध्यान देबा? तब कैसे? देखा ता, ना हमरे हाथे में चूड़ी बाटे, ना मंगलसूत्र है गले में, और पायल ना, ना बिछिया बाटे। और ये साड़ी पुरानी कितना दिन से पहने थे, वो नैहर के दी साड़ी बाटे। तू आज तक हमें कोनो चीज दिहा, हाँ? अरे भाई, 400 रुपया हम पाइत, जानता हूँ, दिन भर मजदूरी करी था, ओमन का हम बिल्डिंग बनवाई देई, तोका साड़ी के शोरूम खोल देई। हाँ, तो जब तोका 400 रुपया कमाए के रहन, तो का करे बियाह कैले? हम उड़ब बेफालतू का अपना पाल ले, हाँ। अरे, तो कौनो सरकारी नौकरी वाले से बियाह के हो, तू का हमरे यहाँ चली जाऊ? सरकारी नौकरी वाले से, चाहे ना सरकारी नौकरी, जितना कमाए सकत ही, बतावा, तू मैं नई साड़ी देवउबा कि ना देवउबा? अरे भाई, 400 रुपया मिले, ओमन जौन है शाम के सब्जी लावे के बा, और आज इतवार है, आज मुर्गा ले आउब, ठीक बा? ओकरे बाद जौन है 50 रुपया बचे, 50 में साड़ी ले लू। मुर्गा ना दारू कुछ ना आए, हमें साड़ी देबा कि ना देबा? मसाला लेके आवा। हे मिस्त्री, चुप रहबा कि ना? बड़का आई यहाँ तू, हमरे मनसेधू हियाँ बन्हुआ बना के रख ले है यहाँ। का अपने आप के का समझता, हाँ? अरे मसाला ईंटे देइहैं तब मजूरी मिले, कैसे मिले? बोलाई ले बस सबेरे हमरे मनसेधू के, एकदम सबेरे नहीं ना सोचता कि ओनहु के मेहरारू लड़के अपने मेहरारू लड़के पर ध्यान न देही। चुप रहना भाई, काम पर से निकार देही, ठीक बा? जौन 400 पावत ही, उहो न पाव, भूखे मरबू। भूखे मरबू। चिलांडू ऐसा हमरे मनसेधू के जब देखा तब कामे पे लगाए रही। अरे कमइहैं तबे तोहका खियइहैं। तू भाई जा घरे। तू हिन खिया दिला, तू हिन बियाह कैल न होई। अरे भाई जा, लड़ाई नहीं कर, जा। सुना, हाँ। अगर आज शाम तक हमें ना मिला साड़ी, नहीं, और ओकरे बाद में गटई में कुछ पहिने के ना मिला, जान ले हम तोका का करब। देखा, तोका या साड़ी साया तोहर मिल जाए, गटई के पहिने के मिल जाए, या तो खाना मिले, बताओ का चाही? हमें कुल चाही। तब भाई देखा, 1 रुपया है। आवा संझक तब तोका बतावत ही घरे। अरे जा भैया, तू जा। जात ही ना। साग सब्जी ले जाब शाम के, जौन है इनके जरिए हम रंगाई बाजा बनाए घुमाई। मिस्त्री जानते हैं? हाँ, हाँ। तू जोड़े रहा, मसाला बना के लेके आवत ही। लेके आवा, लेके आवा। हाँ। इनकर जितना नदीगाड़ू क चाँप चढ़ा बा ना, चलता ही माई से बताउब, इनकर कुल मस्ती अगर उतरवाए न दे ना, तो हम अपने खानदान की बिटिया पैदा नाही। माई, माई, बाबू, बिट्टी, केहू बा घर में? आवता। पियास तो बहुत तेज लगी बाटे। अरे बिटिया, तू न फोन करू न बताऊ, कैसे आऊ तू? अरे काहे रोवत हू, बतावा? माई, जौन तोहार दामाद बाटे न नदीगाड़ू, ओ हमसे कौनो मतलब नाहीं रखते हैं। सबेरे सोए के उठी, खाना बनाई दे देब, खाई ले, चला जाई काम में, फिर साँझे कहीं, फिर खाना कहीं, चला जाई सोवई। ना हमका चूड़ी जुहात है, ना कंगन, ना टुकली, ना बिंदी, ना लाली, ना चूड़ी, और ना तो एको साड़ी। बताओ हम कैसे रही? इहे जानत हू जौन बियाह में साड़ी कुल देहे रहू, इहे कुल पहिनत ही, आज तक एक नई साड़ी नाहीं है। अब तू बताओ, फैसला करा, हम उनकरे साथे रही कि उनका छोड़ देई? कुछ सामान ना ले आवत, तू कहतू ना का? का बिटिया, कैसे आऊ हा? बाबू, पैदल, पैदल। कैसे बिटिया रोवत बाटू? दामाद जी सही बाटेन ना? सब कुशल मंगल बा घरे में ना? हाँ, दामाद जी सही बाटेन, लेकिन बाबू जाना था, हाँ। तोहार जौन दामाद जी हैं ना, हमका हर एक चीज से तरसाई देथिन, ना निक के भोजन खाए के मिले, ना निक के पहिने ओढ़े कपड़ा मिले। बताओ, हम ओकरे साथे कैसे रही? ना 1 रुपया कमाई खामाई दे। खाए पिए भी ना लेके तनको से? कुछ नाहीं बाबू। कमाते धमाते नाहीं? कमाथिन, वो मिस्त्रियाना करथिन, वो पैसा हमका एको रुपया नाहीं देते। ए दीदी, तू हमरे साथे चला, देखी कैसे नाहीं देते, चला। हाँ, चला बाबू। चला बाबू। ए बिटिया, अबे तू चला, देखी सरवा कैसे ना देता। चला, चला, चला। जिन रोवा दीदी, जिन रोवा, आँसुइया कुल गिर जात बा। अरे बिटिया, रोवा ना बिल्कुल। आज चलत ही ने दमाद जी के मार चौंडासा फोड़ देबै। आजुक बाद तो कुल तोहका बढ़िया बढ़िया सामान लेके आई। हाँ। खाए वाला, पहने वाला कुल लेके आई। जानता हो बिटिया, हाँ। तोहार बाबू वैसे सामान वामान नाहीं ले आवत रहन। एक दिन ना धाई बेलना, धाई बेलना, इतना मारे, इतना मारे ना, तब से बिना कहे कुल लइया के आँखी के सामने धई देथेन। यही हाल ना तुहू करू। बिटिया के सामने ये कुल बात ना करा करा। नाही, बिटिया के ना बताओ तो बिटिया कैसे जवन आए दमाद जी के संभारे? ए, चला बेटी, जल्दी ले आओ। जाए दा, हम ना जावे। अरे चला बेटी, चला, चला। ना, आवा, लौट चला, ना, यहीं लौट चला। अरे आवा। गए? मसाला बनवत है ना वही फड़ा पे। मसाला बनवत है? हाँ, हाँ। लग से मसाला बना भेज दे उनका तू। अरे आई हन कामे त और का करी, मसाला ना बनाई है? तो तू का बिलारस देखत हो? अरे हम जोड़त है, अपन काम करते है, वो अपन काम करी। लड़त हो दीदी? करे हे बिट्टी हे। हाँ। तैते कहे वो तो मिस्त्री है, वो तो जो नहीं है लेबराना करत है, हैं? हमें का पता मिस्त्री लेबराना का होते, चलो वहीं कहत हैं कि मसाला बनावत हैं। अरे मिस्त्री इनका से कही जात है, जे जोड़ैया करत है। हाँ, चला ठीक बा, जोन होई वही। आवा। मसाला बनवत बनवत कट गया हमारा हाथ सजनिया, चली आवा गुजरात सजनिया ना। हे मसाला बनवत बनवत कट गया हमरो हाथ सजनिया, चली आवा गुजरात सजनिया ना। सारे, ई का होत रे? लग जा, लग जा। ई का होत में आई? कस का होत बा? हम ही लेबर, बनवत है मसाला। लेबर हा, बनवत हा मसाला, चार पैसे कमात हा, ना हमरे बिटिया के देखा, हाथे में बा, ना मूड़े में बा, ऐसे लागत बाटे हमार बिटिया विधवा होई सारे। हमार बात ध्यान से सुन ला। हाँ, सुनाओ। हम दिन भर काम करी था, 400 रुपये पाई था। कहा तोरे बिटिया के भर पेट खाना खियाई, कहा इनका सिंगार पटार देवाई, कहा तोहरे मेहरारू सिंगार पटार देवाई, कहा तोहका देवाई, कहा पूरे गाँव वाले के देवाई। तू सारे हमरे बिटिया के देवाई न पावता, आइए हमरे मेहरारू देवाई। तै सुन ले, चाहे 400 रुपये कमा, चाहे 800 रुपये कमा, ओसे हमसे कौनो मतलब ना बे, लेकिन हमरे बिटिया के बढ़िया बढ़िया खाए भी, बढ़िया बढ़िया पहने भी चाही बस। अरे तो 400 में का जहाज आए? बाबू हटा तो। कैसे ना देवबा तू, कैसे ना देवबा? 400 रुपये में होए, मुरई पालकी है, गुलावत है। ओसे हमसे कौनो मतलब ना है, जाने नहीं? सुना पहले हमरो बतिया, मेरे दीदी जब घरे रहे ना, पनीर पूड़ी रोज खात रहे संझा के। हाँ, तो हमरे यहाँ जानता मसूरी की दाल, ये सब खाए के पड़े और पानी पिए के पड़े, नून भात। कहू के मसूरी की दाल? और का? देखा तो माई। हे दामाद जी, एक ही हम बात बताई। हाँ। तू जितना पैसा कमात है ना, पूरा ले जाके हमरे बिटिया के हाथ में धई देवा करा। हमार बिटिया जवन मन कहे तवन खरीदे, जवन मन कहे तवन खाए। सही कहत हन बिटिया? हाँ, तब का? हाँ, अच्छा। तू सामान जिन लइया करा, खाली पैसा दे देवा करा। 400 रुपया इनका लाइ दे देब, हाँ। और हमारे परिवार वाले भूखा मरे। हाँ, मरे, मरे। कौन दिक्कत अरे, वो ले जाए सामान ना, खियाए, जवन खाए तवन खियाए। ए, हे, बाबू, ये 500-500 के नोट ले। ए, रुक जा, रुक जा। तैं देवबे कि ना यार? ना देवाउब भाई। ना देवबे? ना देवाउब। ले चल के पानी ना देवाउब। चल, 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 चल। ई बताओ, तैं लेके आके देबे कि नहीं यहाँ? ना लाके देब। का करने लेके आके देबे? 400 में पहाड़ ना है, ठीक बा? 400 में सिर्फ खाना है बस। ठीक, खाना है बिट्टी है। हाँ। रस्सी लेके बताओ तैं हम। तू सिंगार पटार के लिए बनवावत हऊ हमका? चाहे तार पूजा करी का आरती थाली लेके, हाँ? हाँ, पूजा करा। चार के चार, चार दूनी आठ, 2 दिन के 800 रुपया होत, कहाँ लग जात है? अरे लाओ। जवन खानवा खात हू दिन भर में ना, 100 रुपये खाना खा लेत हू। मारब एक कंटा ना उलट जाए ना बिगाड़ू। 100 रुपये खाना खाई तो वो 300 रुपये बचत है ना। ए, 100 खाइए, 100 हम खाब, 100-100 हमार माई बाबू, 400 हो गया। अच्छा ना दिगाड़ू, वही उर्दी के दाल भात, उर्दी के दाल भात खियावता, कबो कबो सोखई भात वही खियावता, और ये नौटंकी हमरा माई बाप के सामने बतावता। अरे, तो का, तोका पनीर और मशरूम खियाई? हाँ, अरे नहीं, अरे हमर दीदी वही खाता रहे ना दीदी। किस खातिर मसूर के दाल खियाई थी? अब पुलाव वाला चाउर खाई ले। चुप सारे, चुप। सुन ले आज एक बार, चाहो खा, चाहो जिन खा, चाहो पहिने, चाहो जिन पहिने, चाहो नंगे टहरा, ओसे हमसे कौनो मतलब नहीं, लेकिन हमरे बिटिया के बढ़िया बढ़िया खाए भी, बढ़िया बढ़िया पहने भी चाही। अरे दीदी, मर चाहो जहाँ से लेके आए, ओका दिया। अरे छोड़ दे बाबू, ये ले, ये ले, रस्सी पकड़ा, ये ले। हाँ, हाँ, ये ले। हाँ, हाँ। हाँ, दा। जाम दे कटई मर बाबू, कसा रच के। अरे रे रे रे। अरे कटाई दे भाई, आए। बोल तारे, बोल, लेके आके देवे ना। बोल। बाबू जब बोले देबे तब ना बोली। अच्छा, हाँ, बोल, अब बोल, अब बोल, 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 बोल। गटाई दबवाओ तो अगर मर जा, तोका सिंगार पटार मिल जाए। मर जाबे त हमार दूसर बियाह होए। तोरा जैसे मनसेधू हमें ना चाहे, जे ना कमाए धमाए पावे, ना मेहरारू के पेट भर पावे। लेके उबे नहीं। अगर हम मर जाए तो जे बियाह करबो ना, तो आज जितना मनसेधू है, कुल हम मार डाब, तू राणो टहरबू। जब तू मर जाबे त कहाँ से हमार मनसेधू के मरबा? अरे तुम भूत बन जाओ ना। अरे भूत बन जाबे, गरुड़ पुराण करवाई दे। अरे दीदी, भूतक टहरावत है, से आगे पीछे टहरत है भूत है। बाबू, हाँ। अत्ता जिन बोल रहे। अब बाबू माई दुनो जने शर्त रखा, अगर शर्त मंजूर कराई तब तो ठीक बा, नाहीं तो कहीं बांध के अब मट्टी के तेल छिड़क के फूंक देंगे कहीं। दामाद जी, हम प्यार से कहत हई, हमरे बिटिया के लेके कुल सर सामान देबा कि नहीं यहाँ? हमहू प्यार से कहत हई, हमका चाहे बान्हा, चाहे मारा, हम जो ना, ना देब। रुक जा, रुक जा, इधर, इधर कर, इधर। लेके अभी नहीं रे, हाँ? ना लेके आऊ। रुको बाबू, हम लेके अबो नहीं। लेके अभी नहीं। माई हो। रुक जा, रुक जा, हाँ? हाँ, लेके अभी नहीं रे, हाँ? अरे, टूट गया, टूट गया, टूट गया। ज्यादा पिरात त नहीं बे? हाँ? 400 में का होए भैया हो? अरे सारे, 400 में का होए? महीना के 12,000। अगर तैं सोच, हर महीने एक एक गहना बनबे हमरे बिटिया भी, त 12 गहना, सोच बिटिया, सोच। ए बाबू, पहले सुना तो का भैया कहेन है, तू इनका ससुर रहा, देखत हा कैसे बोलत हन है। चुप रहते चटकाली, तो कुछ ना सहूर बटाई। चुप रहा बाबू, हम बात करब। हाँ। सुना, तोहका ना हम छोड़वाई देब रस्सी से, लेकिन तू हमसे वादा करा कि आज के बाद तू अपन घर दुआर छोड़ देबा, एक रूम लेके रहबा, हुआँ गैस, चूल्हा, बर्तन सारा कुछ व्यवस्था करबा और हियाँ जितना पैसा कमाबा कुल लिया के हमरे हाथे में धरबा। हमार जहाँ मन कहे हुआँ घूमब, जितना मन कहे उतना खाब, जौन जौन मन कहे तौन तौन पहिनब। एक काम करा, जौन ठेकेदार नाई है ना, उनसे कहे हमार पगार जौन है 400 से बढ़ा के 1000 कर दें। का करे ससुर, का करे, पढ़ा लिखा ना आया, यहाँ के लेबराना करता, लेबराना जितना पगार है उतना ही देही। फोने में तो खूब गाँठत रहा कुकुरऊ, कहेन रानी तू हमरे घरे अउबू, कौनो चीज के तोहे दिक्कत ना, हर चीज से तोका संपन्न करे रहब, कबहूँ दिक्कत ना, हम दिक्कत उठा लेब, लेकिन तोहे दिक्कत ना होए देब। आज काउ करता, हमसे जौन है हियाँ आई, खाना तोहे चली देई, तोहे चली टाइम टाइम से खियाई पियाई, तोरे माई बाप के कपड़ा सपड़ा धोई, अरे, रानी यही। अरे हमार बार टूट जाए। ए दमाद जी, दमाद जी, एक बात कही। हाँ, ए सुनत है? अरे माई हो। देखत है बुढ़ऊ केतना सामान लेके हमका मेंटेन बनाए हैं ना, आ हमरे बिटिया के साल भर बियाह भय नाई भवे, एकदम भिखारी की नाई कपड़ा पहिरे बाटई। अरे तो हम कहा थे अपने बिटिया को मेंटेन कर दे ना। अरे तो वो बियाह शादी कर दिया ना, वो तोहार जिम्मेदारी है। बाबू, इतना बड़ा गोड़वा बाटे एकर कुकुर के। बोल, लेके भी नहीं, बोल। बोल सारे। अरे बाबू, बोले जब तब भैया, बोले। ठीक बा, ठीक बा। हम जब कमाब, हमार पैसा अगर बटोरे फिर लाके दे देब। ए, कमाबा नहीं, हर महीने हमरे बिटिया के नया नया गहना चाहिए, लेके भी नहीं, बोल, चला, बोल। चला, ठीक बा, लोहे वाला लाके दे देब। ए, का? लोहे वाला ना, पूरा 24 कैरेट सोना वाला। क्या वाला? सोना वाला। केस कैरेट, कैरेट में सब्जी रख जात है। ए, सरवा, शुद्ध सोना। ज्यादा तो, तोहर ज्यादा होत बा। रुक बेटी, रुक, हम जुगाड़ लगा दे। हाँ। ये! ए माई हो, गोड़ टूट जाए, छोड़ दा। बाबू, बीचवा में हाँ, तो हमिया जा, जल्दी से हमिया जा। अरे तो भैया, कहाँ से लाउब, अपन किडनी बेच देई? देखा, तू आपन अगर देह न तोड़वावत चाहा, त जौन जौन हमार बाबू माई कहत हैं, शर्त मंजूर कइला। ऐसन त मेहरारू हम पहली बार देख रहे, जौन गहना खातिर अपने जौन है, मनसेधू बनवा दे। गहना खातिर ससुर के आते हमरे बिटिया के देखा, अबे 6 महीने ना भे बियाह करे। हे बिटिया। देखा, लागत नई नवेली मेहरारू, पुरान लागे ले आगे। हे, चुप हमार रहा। हाथ गोड़ मूड़ कुल बनवा दे, आद गया। अब जौन है हमार मालिक हैं जौन ना, वो हमका 400 रुपया ना देंगे, फ्री में आज जाए करे। कहाँ का तोर मालिक हुआ? हाँ, बोला। हाँ। आज एक तो लेबराना ना मिले। अरे, ऐसे कैसे न मिले? हमरे दीदी पूरा खर्चा उठौबा, तोहिन कुकुरऊ हो, बियाह काहे करे यहाँ? आवा ठेकेदार ना, उनहु के बांध के मारे, दहिया ना पैसे बढ़ाई दे लेबरन के। हाँ, दूसरे गाँव में ठेकेदार के मारबू, ठेकेदारो खुदे बांध के मारे। आइयो, पगार बढ़वा भाई। अरे माई हो। अरे माई हो, माई के याद करत हा, लेकिन पैसा बदे ना हम यहाँ पावत हा, हमरे बिटिया खाते धरबा। तब का मेहरारू के याद करी? ए, ए, का करे इनका बांधे हाथ गया? तैं कौन है रे? ठेकेदार है। ठेकेदार। छोड़। ए, ठेकेदार इनका टाइम टाइम से पगार नहीं देता का? अरे यार, एक हफ्ता बाद इनका पैसे मिलत है। एक हफ्ता बाद? हाँ। अरे ससुर की आती ना, कुल लइ जाके दूसरे मेहरारू दे देथन। हमरे बिटिया के न कपड़ा देवावे, न गहना देवावे, इनका पगार तू बढ़ावा। अरे कैसे मान ले, सुबेरे आवत हन, संझक हम छोड़त है, ये बतावत है, कैसे मान ले दूसर मेहरारू बे इनकरे पास? कहो दमाद जी। हाँ। हाँ? हे दढ़ियावा ज्यादा बोलत बाटे। फालतू जिन बोला है, जा अरे काम हम करे। ना, ना, छोड़ब ना। जब तक ये हम यही ने हमरे बिटिया के लेके देही ने बढ़िया बढ़िया सामान, तब तक ना छोड़ब। हाँ। अच्छा बतावा, तुहिन बतावा ठेकेदार, 400 रुपये में कौन गहना आए? कुछ ना आए यार। ए, चुप, चुप, अब ऐसी आगे जिन बोला, बताओ तो दे बैठना। हे बुढ़ऊ, हमरे दिमाग में एक आइडिया चलत है। बोल बो। कहत ही ने, ठेकेदारवा बड़ा गोर बा, निका बा, ढेर पैसो कमात है, अपने बिटिया के बियाह ही लायक है। अरे, कैसन पागल मेहरारू है रे, तहीं रे सिकल बियाह बा। पागल हो गल है का? ए, सुना, मनई, हमरे दीदी से बियाह करबा? नाहीं, हम ना करब, हमार बियाह होई जब ठीक बा, इनका छोड़ब जाए, अरे, मसाला बनवाई। निक बाटे नहीं, काउ बतावत हा तू? इनकर बियाह होई जब ठीक है। अरे पगली, तैं जनती ना, जौन ठेकेदार रहत है ना, उनकर 56 सेटिंग रहत है। कह दे, कह दे, कह दे, कम से कम हमार पीछे छूटे। ना, ना, खोलब ना, जब तक हम यही ना, तब तक ना खोलब। एक काम कर अंकल, या जा अपने घरे। तू सब, तू सब का चाहत है? हम ये चाहते तैं बढ़िया बढ़िया आइटम और पहने भी हमरे बिटिया के लेके आके दे। चला ठीक, दे दे। जाती हमसे जात बाटी, और दमाद जी तोहका कुल सामान लेके आके दे ही हैं। ठीक बा बाबू, जा, जा, बढ़िया जात जाए। खुश रह, खुश रह। ठीक बात है। चल, चल। खुशी रहा। ए, ए, एक काम करा, जा मसाला बनवा जा जल्दी से। हे सुना। हाँ। हमार माई बाबू अपने घरे गएन, हम जात ही अपने घरे, ठीक है? शाम की काम वाम हियाँ से निपटाई के, ओकरे बाद में हमें इस बरे नई साड़ी, साया, ब्लाउज, गहना और कुछ खाए पिए के ले आया। चला ठीक है, जा। हाँ। जा। जा जल्दी से मसाला बनवा। तेरे माथे के कुमकुम को मैं अपने तिलक हे, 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 रुको, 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 रुको। का हुआ है? हम घरे लिया चला। छुट्टी होइगी तोहार? छुट्टी नाहीं भा, तोहार बाप, महतारी, बहन जौन बोलाए के हमका बनवा के मरवाऊ ने, ठेकेदार कहेन काम नाहीं किया, पैसे न मिले, जा भाग जा, तोहार जरूरत नाहीं बे। हाँ, तू घरे ना आओ जरूरत है, जा भागा। हमका काम से निकाल देन, ठीक बा, जौन खाए के पावत रहो ना, अब खाओ न पाबू, ऐसे भूखे सोबू। भूखा ना सोब। हाँ। तोके नरेगा में लगवाब, तू नरेगा में काम करबा। नरेगा में ना 100 रुपये मिलत है। हाँ। 100 रुपये मिलते हैं? नहीं ले, पूरा मूड़े से लगा के गोड़े तक गहना बनवा ले, गहना में तो पी रहा है। हमें तो गहना चाहे और साड़ी चाहे, चूड़ी चाहे, खाए पिए के ऊपर से नीक नीक चाहे। तू देबा बेटा चाहे जहाँ से लिया तो के। टेंशन जिन ले, तोहका ना हम सोने के साड़ी, सोने के गहना, सोने के खाना, तोहका कुल चीज सोने के लाइ के दे देब। एक काम करे ना। हाँ। हाँ। कुछ और काम कइ ले। का करी? जैसे कि ट्रक बालू जा, अपन ईंटा ऊंटा ढोआ। केस ट्रक बालू जा ईंटा ढोई? और कहाँ ढोबा तू? हाँ भाई देखा, जब हमका कोई काम दे, जहाँ कमाई होए, वहीं हम जाब। अब जानता हूँ, 2-3 महीने बैठ के मौज मारब घरे, काम ना करब। हाँ, तो तू एक काम कर ना। हाँ। ट्रेन के बगली चला जा, ऐसे झंडी लाल पियर दिखाए में पैसा मिले। अरे, तो सरकारी न होई, ओमन सरकारी में नहीं रहत है न। अरे, तो कुकुरऊ का करे, तू पढ़े लिखे ना, तोहर मतिया मारी रही ही। अब जानता हूँ, नून पानी पी के घरे सोउबे हम, तू वही पी के सोउबू। अब जानता हूँ, खाए के मिले ना, खाए के पैसे बा नाई। नाही, आई, हमरे पास जुगाड़ बा। आवा, चला घरे अब। सुना, हमरे पास जुगाड़ है। हाँ। जानता का? हाँ। हम अपने नैहरे जाता ही। अबहीं जीवन के सुकून मिलता है। थक गए हम एकदम वहीं तक जात जात। अरे बुढ़ऊ, हम यहाँ तय न रहा, कैसन दामाद बाऊ? अरे उनका ई कुटान कूटे बाटी ने, अबकी हम यहाँ जाइयो ससुर के नाती। बाबू, हम एक बात नहीं समझ पाए, इसे तोका माई कूटत हिन, तबे उनका समझाया का? तू हमें कबो कूटे बाटू, हाँ? ना, ना कूटे बाटे नी। अच्छा रहती का घप्प घप्प बोलत है जब मारत हिन। अरे, वो तो हम नींदिए में ना तख्तो पर नीचे गिर जाइत है। अरे, तै सोते नहीं का, रात के जागत रहत है? अरे, देखी थी जौन तू मारत हूँ। रुक जा, रुक जा, रुक, फोन आता। हाँ? रुक जा। बिट्टी क्या है? हेलो? हाँ बाबू। का बिट्टी, कस रोवत बाटू? बाबू, अब वो हमका कौनो सामान न देवाई पइहीं। ए, काहे बिद? उनका ना जौन है नौकरी से निकाल देहन, जहाँ काम करत रहे ना ठेकेदरवा निकाल देहेस। ए, काउ कहेस ठेकेदरवा? ठेकेदरवा कहे जा तोका हमरे हियाँ काम करे के जरूरत नहीं, तू कहूँ और देख ला। ए, तब बिट्टी तू काउ करत बाटू? बाबू, हम नैहरे आवे चाहत हई। ए, ठीक बिट्टी, चली आवा। कहाँ खर्चा बढ़ जाए। आवा, आवा, आवा। हाँ। देखत हू, तोहरे दुनू जने के चक्कर में ठेकेदार से बियाह कइले, ओके बांध के मरवाऊ है। वाह, दामाद जी कामे पर से निकाल देस, आ बिटिया आवत अपने घरे। हाँ, हम सुबेरे से खाना नहीं खाए, तोर से कबाड़ चकन मत। का बूढ़ा, कुछ बोलबू? का बोली, एकदम जिंदगी जवन है ने, नाश बा, परेशान बाटे। हमारा जिंदगी एकदम नरक होई बाटे। हाँ, बैठे यहीं। चला घरे, खाना निकर आवत है बिट्टी।